भैया बहिनी देखो, आइ गए होली। होली के अब टाइम चलत है, सब लोग होली कैसे खेलत हैं देख लो। हमारे गाँव में सब ऐसे होली खेलत हैं, एक दूसरे का बहुत रंग नोभावत है, बहुत कलर डालत हैं, खूब नाचत गावत हैं। देखो सब नाच गावत हैं, कितना बढ़िया से होली खेलत हैं। आपो लोग ऐसे होली खेलो। बहिनी, एक बात बताई, हमार जेठानी हमें बहुत परेशान करत हैं। अब अबसी होली मइहाँ हम अपने नैहरे चले जाब, हम रुकब ना हियाँ। अरे का बड़की जिज्जी, काहे चले जाबो नैहरे? का बात है, काहे तोहार जेठानी परेशान करत हैं? अरे ललका बहिनी, जानत नाई हू, पिछला साल होली मइहाँ रहेन तो हुकुम पे वो हुकुम हमार जेठानी हमसे चलावत रही। हम बहुत परेशान हो गए, पूरा दिन हमसे कामे काम कराइन। तो यही बार हम अबसी होली में ना रहब अपन नैहरे ससुरे, हम चली जाब नैहरे, होली हुएँ खेलब। हमार भौजाई बढ़िया बढ़िया खाना बनइहैं, हम वहीं खाब, हुएँ रहब। और हम हियाँ ना रहब, हियाँ हमार जेठानी हमसे बहुत काम करावत ही। अरे बड़की जिज्जी, तो त्योहार है, चार ठो नात बात आवत हैं, तो काम तो करही परी, एमहन कौन बात है बड़की जिज्जी, नैहरे काहे चली जाबो? नाही ललका बहिनी, जानत नाही हू, हमार जेठानी बहुत खराब ही। अरे अपना बैठी रही है सारा दिन, कहे छोटी ई काम कैला, छोटी ऊ काम कैला, बताओ। अरे हमहू देवरानी होई तो का हम रिमोट तो होई ना कि सारा दिन काम में न दे रहब। हमहू का कुछ मौका दियो, होली है, होली सब खेलत है, हमहू का कुछ खेले दियो, हमरे देवर हैं, खेले दियो हमहू के, ननद देवर के सबके हमहू कलर लगाई, तो हमें कामे में भिड़ाए रही, हमेशा काम काम, अपना तो होली खेलिहैं और हमसे काम लेहैं। तो ई बार हम अपने ससुरे नाई रहबे, नैहरे चले जाबे, हमार भौजाई हुआँ बनइहैं, बढ़िया से खावा जाई, होली खेला जाई। अरे बड़की जिज्जी, तो कौन में परेशान करत ही, कुछ बताओ, अपने भैया बहिनी का कुछ बताई दो, कैसे तोहार जेठानी परेशान करत ही। हाँ बहिनी, सबे सुनो, हमार जेठानी हमें कैसे परेशान करत ही, तनी सुनो गाना के माध्यम से। तनी सुन ला, तनी सुन ला, तनी सुन ला हमरी बचनिया हो, तनी सुन ला। बहुत परेशान करी जेठनिया हमार, बहुत परेशान करी जेठनिया हमार। देवरान जाके गोझिया बनावा, गोझिया बनावा, गुलगुला बनावा, गोझिया बनावा, गुलगुला बनावा। अरे खाए खाए अपना हुई बलवान भौजी, होली में भौजी, होली मा जेठनी करई परेशान भौजी, होली मा जेठनी करई परेशान भौजी, होली मा जेठनी। कहाँ देवरानी जाके चिप्स बनावा, चिप्स बनावा, देवरानी पकौड़ी बनावा, पकौड़ी बनावा, चिप्स बनावा। अरे अपना खाए अपने सखिया खवाई, होली मा जेठानी, होली मा जेठनी बहुत परेशान करई भौजी, होली मा जेठनी। हे भौजी सुना, अरे होली मा जेठनी, होली मा जेठनी करई परेशान भौजी, होली मा जेठनी, होली मा जेठनी करई परेशान भौजी, होली मा जेठनी। अब भैया इस बार हम होली में अपने ससुरे न रहब, हम भौजी के हियाँ जाब, अपने भौजी के, हमार भौजी बढ़िया बढ़िया बनइहैं, खावा जाई। हाँ, हमार जेठानी हियाँ हुकुम पे हुकुम चलाए रहत ही। कहाँ देवरानी जाके रंग लयावा, रंग लयावा या बीरा लयावा, रंग लयावा या बीरा लयावा। अरे लगावा अपना सखिया सहेली के होली में, होली में जेठनी करई परेशान भौजी, होली मा जेठनी करई परेशान भौजी, होली मा जेठनी। अरे बड़की जिज्जी, सही कहत है, तोहार जेठानी बड़ी बेकार ही, बतावा हाल। हमरे बड़की जिज्जी पे यहाँ आर्डर पर आर्डर चलावत ही, ई काम कैला, वो काम कैला, अपना बैठी रही है चौदह चाड़ घतन। हाँ, हमार बड़की जिज्जी सब काम करें। अब की न रहे बड़की जिज्जी, अब की नैहरे चली जाए, ससुरे न जाए। बतावा हाल, हमार बड़की जिज्जी का का करें अकेले। सभे देवरान जेठान मिलके सभे करत है, और इनका जेठानी बड़की जिज्जी के कुछ नाई करत है, हमार सब बड़की जिज्जी अकेले करत है। बतावा हाल। भैया बाबू, वीडियो कैसा लगा आप लोग कमेंट में जरूर बताना। भैया बहिनी, आप लोग का एडवांस में हैप्पी होली। अरे बड़की जिज्जी, इतना एडवांस में है भैया। बहिनी का होली के मुबारकबाद दे दियो। तब और का बहिनी, कहूँ हमसे पहिले कोई अगर जाए तब का होए? अपने यूट्यूब फैमिली के हैं, अपने दिल से स्वागत करती हूँ और अपने यूट्यूब फैमिली को सबको आप एडवांस में हैप्पी होली। भैया बाबू, इस बार खूब आप लोग सब होली खेलो, खूब रंग खेलो, खूब नाचो, गाओ, डांस करो, गोझिया बनवाओ, खाओ, बढ़िया बढ़िया खाना बनवाओ, खाओ, चिप्स बनवाओ, खाओ और बढ़िया डांस करो, धूम मचाओ। होली के साथ साथ में भैया बाबू, हमारे चैनल को आगे बढ़ाओ, ज़्यादा से ज़्यादा लाइक करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो हमारे वीडियो को।